आज सार का 10 दिन से अंजारी था, आज कहूँ मिल गए ना तो उनके मुँह मूत मारब ब्लड प्रेशर के। जौन हुआँ रोज हमरे साली का लाइन आवत है ना, रुको सार के बताई था, आज देखी थे। भाई देखाए नहीं परिस यार, कहाँ रह गया अभी तक के? रोज इतने टाइम में छुट्टियो हो जा रहा। अउते होई तौलिक बैठी थे, कौन कम्मे कमोए बाटे घरा। का रे लड़चटवा ब्लड प्रेशरवा? का भैया? का करत ही बैठ के रे रोज रोज? अरे भाई, हम तो रोज यहाँ बैठित बाटे, अपने काम से बैठित है। हमार साली हमसे शिकायत करिस कि तू ओका लइनी आवत हो, जब ऐसे जात ही तब। राम, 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 हम कसम खा लेन, तोरे साली का आज तक गलत निगाह से कबो देखबे नहीं किहन है। लड़चट्टा घत कहा रही, लड़चट्टा घत तू ही तो हो साले, और क्या है गौवा मा? अरे गाँव में एक ठो खाली लड़चट्टा दिखाई पड़त है यार। हम मुँह मूत मारब तोहरे पे, गुस्सा लगोइबो तो। कसम खाए ले गोबरे भैया, हम तोहरे साली कभी देखबे नहीं किहन, कौन मेर के बाटी। तो ई जगह छोड़बो कि ना, एका बताओ आज से। अरे तो रोज ऐसे कहीं आई जाए थे, थक जाए थे, जन तो हमरे साइकिल बाटे तो साइकिल सब चलित रहे, हम पैदल ही चली थे, डॉक्टर हमें बता रहे कि पैदल चलबो तो खून बाढ़ी। कमन सार तू दवाई करवा था, जौन डॉक्टर अब बताए थी ना भाई, भर तो नाहीं बताए रहे। हाँ, तो हमरे कमजोरी आइ गया ना, फल खाई थे सुबह, पैदल चली थे, गैस का भी प्रॉब्लम है, तो डॉक्टर पता नहीं पैदल चला करो, तो दिन भर चली थे, का करी? अब गुस्सा लागत जात है, चप्पला निकाल के फटफटाए देब दो तीन चप्पल अब। अरे यार, जा अपने साली बुलाए लाओ, पूछ दो कि हम उनका ताड़े हैं कहियो। अच्छा, तो चाहते हो कि आवे, देखी वो कल ही। हाँ? कसम खा ले, हम तोरे साली नहीं ताड़े हैं। और दिमाग हमार ना खराब करो, नहीं समझ में आवा? ना का कह लेबे रे मेहरवा? अब जो लोग बड़े बहुत उल्टा बोले जाता, पर निकाल के जूता पाथ देब अब्बे हम। हाँ, तो हम मरबो, हम साली क हमरे लइनी, ऊपर से हम मरबो तू? अरे यार, कई चक्कर कहे तोहरे साली का हम यार गंदी निगाह से नहीं देखित है, देखतो हम तो नीक निगाह से देखित है। तो आखिर ते ना देखिस तो कैसे कहिस हमसे? कोनो दूसर रहे हमरे खातिर, बहुत शकल के सारे घूमत हैं बलरामपुर में। बलरामपुर में सारे यहाँ चेहरा कहा था ना कि जाए था, लेकिन याद रखे, अगर काल से यहाँ देख ले तो है ना, हाँ। तो बताए सार तू है। मुँह ना मूत मारे तो कहो। हाँ तो जाओ ना। सारे कैसे पता चल गया, अगर हमें चाहत ना होत तो एक ऐसे बतावत ना। गोबरे भैया, का हाल है हो? हाल चाल ठीक है। अच्छा ठीक है, मतलब एकदम ठीक ठाक हो? ठीक ठाक है ना, अगर तू ठीक ठाक ना हो तो एक ठो दवाई है, चलो दे दी। कौन दवाई? हग्गे जाए थे, चलो वहाँ खाए लियो। हाँ यार गोबरे भाई, जब तुमसे कोनो बात पूछी तो उल्टा ही बोलत हो यार। तो उल्टा का, तुमसे नहीं बोली सार, जौन करम करत हो। कौन करम करी थे यार? हमरे साली खोआ लइनी आवत हो, बतावत हो। नहीं लइनी नहीं, यहाँ तो काम रहा, इसी तो बताई। हाँ, छोड़ सारे पहले। अच्छा आओ, जैसे तर तबियत ना ठीक रहा करे तो बताओ करो, हम दवाई ववाई लाइके दे दिन करी, साग सब्जी के काम लागे तो बताओ करो, लाइके दे दिन करी। इतना मेहरबानी तो करो ना हमरे है। ठंडी में ना जाओ ना, बीमार हो जाओ। अच्छा ये बताओ, आज छुट्टी है स्कूलों में हो, कैसे भी लड़को नहीं देखाते पढ़े जाए वाले? क्या कहा था? तू आन्हर हो तो तोहे ना देखात है? नहीं, जैसे हम सुबह से देखी थे, लगभग 3 बज गवा। कोनो लड़के देखाते ही नहीं रहे सुबह, ना है जुनियो कोनो देखात है यार। कैसे वही कुछ स्कूलों में पहले छुट्टी हो जा रहा हो, स्कूलों में बदिया मोर रहा हो, स्कूलों में बदिया, तो लड़कों के भीड़ लाग रहा, रहा नहीं देखाते हो। तो तोहरे घर नहीं जाते लड़के वाले पढ़े? हमारे कहाँ को लड़के है ये नहीं ना, हमारे भैया क्या भैया को लड़के हैं। अच्छा ये बताओ, हाँ? अगर छुट्टी न होती, हाँ। तो हमार सरिया जाती पढ़े? अच्छा मतलब पढ़ाई है, आज वह पूछत रहन कि लड़का सरिया तार गए ही पढ़े। हाँ। हाँ, गए हुई भाई, पढ़ाई है तो नुकसान नहीं करे चाहिए, जाए चाहिए नहीं। आज कौन पढ़ाई पढ़ाई, काल कौन किताब पढ़े हैं, परसों तो भुलाई नहीं है ना। ठीक है, जाओ, जाओ, जाओ। टाइम है कि नहीं, रुकी 2-4 मिनट और बातचीत करी। जय राम। रुको, रुको भाई। का? कहाँ जात? मतलब अब हमार काम रहा, पूछ लेना, हम जाए तो हमार काम होई गवा। जा तो बाबू। हाँ, ठीक है बाबू, जय राम। जय राम, जय राम। हाँ? ई सार आखिर कितना हरामी है का, वही दिन भाई गरियायन, इतना बुरा बुरा कहन त परेशान ना मारा, फिर लेने आ रहा, आज जाए थे सार के मुँह मूत मारब। आज तो अपने प्यार का इजहार कई के रहब। आज जब तक नंबर दे ना देब ना, जब तक हमरे जो में कल ना है। हो जाएगी बल्ले बल्ले, हो जाएगी बल्ले बल्ले, हो जाएगी। दौरान है रे। का हुआ बे? अरे का हो सारी? कुछो नहीं हो रे। दिखा, दिखा, दिखाओ, काली है। का है दिखाई रे? दिखाओ ना, अब पटक के मारो, बे दिखाओ। हमार कुछ भी हो, तुमसे कौन मतलब है? ते देखेबे सारे। हम नहीं दिखाई रे। का हो, खाली दिखा दे बस, दिखाओ का। कुछ हो तो ना हो। ई सार तो नंबरवा अपन का करे लिखे हो? वो बता दे भाई, हमरे भूले का बीमारी है तो लिख के चल सकते, जैसे कि नंबर वंबर पूछे थे तो पकड़ाई दी थे। सार कब से तोहरे कुल बीमारी हो जाता, कब से? अरे भाई, कहीं ना है कि हम बीमार रहे थे यार, यही बीचों में यहाँ। बीमार रहा था, और केहू तो रहा जान गौवा भर में कि तू बीमार हो, यही खातिर खाली बीमार रहा था। यस तो ना मन बोलो को सार, हम जाए थे प्रधान के लगे मुँह मुतवाए मारे। हाँ, जब प्रधान बोला, जा। हाँ, जाए थे सार। सार छिनरा खुद प्रधान हो जाता, प्रधान बतावे। हेलो, अरे भैया, मनई काम अब नाई है। अरे, वो नरेगा काम है, मनई कई नाई पावत है यार। मेहरारू भी है जो जौन खाली हुए, वो ज्यादा काम निकारत ही। हाँ, अरे 10, 20, 15 जवन मेहरारू हुए, जवन भेज दियो यार। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जल्दी भेजो। दिमाग खराब करे रहत है सब। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और सब का हाल है? और सब बढ़िया है। तो जैसे हम एक ठो शिकायत लेके तोहरे लगे आयन रहा। बताओ। जौन वो ब्लड प्रेशर है, ओका जानत हो? हो, ओका सारे लखरो के ना जाना। पक्का दोगला है साला वो। काहे, का करी? हमरे साली का छेड़त है रोज रोज जाए के। उनके हम मुँहवा मूत मारब, ई काम करिहैं तो हमरे मौजा मा। कही थे, कहा थे प्रधान झांट रहा उखाड़ पई हमार। कैसे कार रहे? तब का? अरे उन्हें मार डारब सार कहीं, इहो बताए दीत है। तब का हो, लदवा जो हिला के सारे का। तो केस जैसे तहार साली केस ही हो? अरे प्रधान, अब तुम यहाँ कुल कहबो यार। नहीं, पूछब उचित है, जैसे करमुही हुए, तब तू झूठ बोलत होबो। नहीं, नहीं, ठीक है, गोरहर ओरहर लागे। पतली ही? अब यार गुस्सा ना लगो प्रधान हुआ, पतली, पतली, पतली हो चाहे मोट हो यार, बस हुआ। जैसे हाइटिया छोट है कि लंबा? अहीं, ऐसा हुआ ये तो नहीं, तोहरे कन्हा भराई जाई। तब तो फिट ठीक। कौन चीज? मतलब फिट ही भाई, जैसे लंबी चौड़ी ही, ठीक ठाक ही, बढ़िया लड़की ही, संस्कारी ही। तब वो है तो बताई थे। हाँ, वो है कहा चाहिए। अब ओका बर्बाद करे थे मैं यार, ब्लड प्रेशर। तो वही बर्बाद करत है। अब वो गंदी गंदी काम करत है तो बर्बाद ना होई सर। नहीं, तभी तो ई काम नहीं ठीक करत है भाई। कै बजे पढ़े वढ़े जाती हो? यार तू, अरे तो ब्लड प्रेशर के बारे में पूछे क्या, तो तू ओकरे बारे में पूछत हो? नहीं, डिटेल जैसे बताइबो तो ठीक परी। 4 बजे। अच्छा, मतलब पढ़ के आवत ही 4 बजे, सुबह 8:30 बजे जात ही। 8:30 बजे। कोचिंग वोचिंग नहीं करवाए हो? जात ही रतिया में। अच्छा, रतिया में कोचिंग जाती है। ठीक है, ठीक है, ओका सारे हम समझाए दीत है भैया। हाँ, तब जाने रहो। निश्चिंत रहो। जाइत है। अब्बे सारे बलाई। यही लागे लदवा दो, हम तो कही थे। अब्बे लदवाए दीत है हो, तो टेंशन न लियो, हमें थोड़े नरिया का काम रहा। मेहरारू आव रही छेठू। मेहरारू? हाँ। अरे तो मर्द ज्यादा काम करत है। मेहरारू ज्यादा नहीं खोद पावत है फरुहा लइके ना। अच्छा। अच्छा, वैसे तो उसे का मतलब, जाओ, ठीक है, और का? जाओ। का भाई, सुंदर ही। चलो, मिलाई, ओकरे लगा तो बताई। हेलो, हाँ, ब्लड प्रेशर, तुमसे बहुत जरूरी काम है। एक काम करो, यहीं आओ तो बताई, जौने अड्डा मिला जात है, पिया खावा जात है, आओ तो बताई, आओ। आवा ना है भाई। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम। का बुलाए हो? बड़ा अर्जेंट में बुलाए लियो मैं। अच्छा, ये बताओ का? कि मौजा में केहू के साली आए जाए, सरहज आए जाए, तो ये कौनो उतीरा होत है हो कि रास्ता में जाए के ताड़ी? अरे प्रधान जी, अब हाल बताइए तो हमसे पहले तू ताड़े चला जाबो। ई काहे? गठीला बदन एकदम। अच्छा। गर्दनिया जैसे एकदम सुराही। हाँ। चलत ही ना, तो जैसे नागिन ललखात ही एकदम। अब बरवा जैसे एकदम रेशम का यार। अब अखिया? अखिया बताएं तो एकदम गुलाब यार। यार, इतना ई गोबरा सार चूतिया आदमी, इतना नीक एकर साली कैसे ही हो? वकर मेहररुआ ही खौहट। हाँ। असलिया ही नीक, ते सार ओका पढ़ावे के बहाना लेके आए अपने घरे राखे हैं, वो लाइन मारत है, वो हमसे खुद बतावत रही कि हमार जीजा हमें सेट करे बुतारू हैं। अच्छा, यह बात है। हाँ। सार मजा मारा ये चाहत। सार ओकर नाव हियाँ लिखवा के पढ़ावत बाटे, और ओका सेटियावत है, वो सेटियाता ही ना है, क्योंकि गोबरो सार पछाकत है। नहीं तो ओका हम स्कॉलरशिप दिवाए दी ना। नाहीं प्रधान, वो हमार प्रॉपर्टी हो, ओप्पा ज्यादा ना ध्यान दे। तोहरे रही जैसे स्कॉलरशिप दिवाए दी ओका। हाँ, हाँ। और ओका जौन और योजना आवत होए, वो अम्मा करवाए दी, साइकिल वाइकिल हम गिफ्ट दे दी। बाहर के बिटिया हो जैसे अपने मौजम पढ़त ही भाई तो कुछ हेल्प कर दी। नाहीं प्रधान, ई कुल करबो तो तोहरे पीछे चली जाई। नहीं, पीछे हमें ना जरूरत, हम सिर्फ हेल्प करा चाहित है। तो हेल्प करबो भैया, आजकल के समय में केहू के हेल्प करे लागो तो फिर अपना समझे लागत है, वो एक चीजें तू करबे हम लागत है। ना, ये सब ना है, गलत विचार हमरे मन में ना आए हैं। तो हम तो भाई पे जाबे 4 बजे फिर उतारे और प्रधान वो अगर कुछ कहिए तो उनका समझाए दियो। नहीं, समझाए देब, एक चीज कहबे रहे, लेकिन अब तुम्हें बुरा लाग जाई, हो सकत है। नहीं, बुरा नहीं लागी, बताओ। यार, हमहू के एक दिन लिहा चलते हो यार, हाँ? देख ली। बा यार, तो मौजा का प्रधान होके ई कुल करबो, जे देखी, जे बेइज्जत कई दी तोका यार। कुछू ना यार, चलो वही तू जहाँ बैठा रहबो, हमहू बैठा रहब। हाँ। सब केहू जाई तो कही कि भाई बातचीत कुल करत है, और देख लेबे अगर ना, हाँ। के जाने भाई पर पसंद आई जाए तो। हम प्रधान बताई थे, वो तोका भले रिजेक्ट कर दे, तू ओका नाई कह पेबो रिजेक्ट। इतना साफ सुथरी, अब कैसे बताई यार, जब अपने अखिया देखबो तब तो जान पइबो। तब भैया हम बिल्कुल चलब तोहरे साथ ही। ना। यही लागे चलब। ना। कई बजा? 3:30। तब का आधा घंटा बाद अब अइबे करी। लेकिन प्रधान एक शर्त पर हम चलबे। का? या तो तहारू कहा मान ली वही दिन, हाँ। या तो हमार कहा मान ली, क्योंकि गोबर हमरे ऊपर है, सक्कान कहे ओकर हमार मर्डर हो जाई, कि तो वो मर जाए। गोबरी गोबर खटाओ सारे कहीं, हाँ। तो भैया हम तो टाइम है कि हम तो निकली थे। चलो आओ चली, हमहू चल पे, चलो हमर गाड़ी बैठो निकल या तो तू नंबर दिहो, हाँ। तहार ले ली तो तू वही दिन से लाग जाए। हाँ। अगर हम देबे हमार ले ली तो हम लाग जाए, वही दिन से एक न एक जने निकल जाए। तो वो हमार नंबर वाली तहार को थोड़ी ली। बस, बस, प्रधान रोक दियो। आओ, आओ, आओ। ऐसे कहीं रोज आवत जात ही। ऐसे थे? अरे प्रधान, देख लेबो तो तहार जियरा हरियर हो जाए, हरियर। हाँ। इतना गजब के टंचक टंच माल ही ना, हाँ, कि देखे के बाद में रोमा रोमा ऐसा खड़ा हो जाते भाई, का बताई हम। अरे भाई, अब का बताई तू का? हाँ। इतना बड़ा होइ गया ना भाई, हम वही में टर्रा नाहीं पायन। प्रधान जी, अगर वो मान जाए ना, तो चाहे 20 बीघा बेचे पर उसे बियाह कइ लिया। तो बहुत बढ़िया यार चीज है। अगर ये सक्सेसफुल होइ गए, हाँ, तो तुम्हें जान लियो, संझा के दारू मुर्गा फ्री। ठीक है, चाहे आज हमार होई, चाहे तहार होई, हाँ, लेकिन होई चाहे जेकर आज। तब ठीक है। हाँ, यार, का करी? क्योंकि आज हम सोच ना का यार। ओकर सार जिजवा बड़ा हरामी है गोबरा। अच्छा। जब होता सब सार आए के पहुंच जाते हैं और हाँ, वो लड़क पिल्ली है, दुई तमाचा मारी सार गिर जाई। तू इस घर शिकायत कर रहा। कराई दियो सारे के, कहाँ ही यार? बस, बस, अब वही वाली हुई, टाइमिया होई गवा। देखी, देखो, देखो तो। बस 10 मिनट बाकी है। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्कार भैया। तो सार बोलो ना। का है रे? का भाई, एकरे सथवा कहाँ? तो लड़चटवा के? उहे समझावे आए रहन यार। हाँ। हाँ, कि जैसे भाई, केहू बहिन बिटिया का ना ताड़ो। हाँ, हाँ। हाँ। अच्छा। उहे कुल समझावत रहे प्रधान, तुम कहे सुधर जाबे, 10-15 दिन में सुधर जाबे। हरामी है साला यार। समझायो तब? अब समझौता रहन तो आई गयो। नहीं, काहे से पेपर होए वाला है ना। समझा जो हम खड़ा हन। तड़बे, तड़बे सारी। नहीं प्रधान, हम नहीं तड़बे, हमें कौन जरूरत ताड़े के, ताड़े को तो तू ताड़ो। हाँ? मतलब? हम का करे ताड़ी भाई, देखा तो बहुत बदतमीज है। देखा हो, केहू बहिन बिटिया अगर रोड से जाए, तो ताका झांकी नाई करा जात है। पाप लागत है, नहीं पाप लागत है, तब और पाप लागत है, गोबरे केहू ताड़े हो ना। हम अपन मोहम्मद मार प्रधान गुस्सा लागत जात है एकरे ऊपर। वो कहाँ ताड़त है? अरे सार, अपने घर में ताड़त है वो का, हमसे खुद बतावत रही एक दिना। चूतिया तोसे कब बताई रे? परसों जब नंबर दे करते आया ना तो मारे रहा। लेट होत है यार बिंदु। 5 मिनट रुको, उते हुए। हाँ। समझा प्रधान ना तब। समझा। जा गोबरे घर का। अब चला नहीं करो घरे। हम ना जाब बहिन। अब भाई प्रधान जी का कुछ काम है यार। असल में अब जब 4 बज जाई, हाँ, तब हम 4 बज के 15 मिनट के बाद जाबे। हाँ, बहुत इमरजेंसी काम के लिए हमरे सब खड़ा है प्रधान। हाँ, थोड़े काम रहा, तो समझान, समझ गए। हाँ, समझ गए। हाँ। 4 बज जाई, 4 बजे तो असल में प्रधान ये पेपरवा जैसे नचाई ना, हाँ, तो चली जाई ऐसे। मतलब चला जाई, चला जाई। चला जाई पेपरवा ना। जैसे चला जाई, फिर देखो कब आओ, कोनो पता ना है। चली जाई, का कह रहे, चली जाई। अरे, मतलब भाई दियो, मार झगड़ा नाई करा जात है भाई। जैसे पेपरवा जब हो जाई, तो लइटिया कहाँ टाइम से रहत है, चली नहीं जाती। चला नहीं जात है। वो का हमरे बात लाइट के बात करत है, हमसे कह रहे एक ठो ट्रांसफार्मर हमरे यहाँ हाँ, लगवाए। यही लगवाए दिया ट्रांसफार्मर, कि रतियो मा जोर रहा है इसी। नहीं, हम ये सोचित है ना, हाँ, कि ही स्ट्रीट लाइट लगवाई दी, जगमग जगमग जलाए। हाँ, लगवाए दे प्रधान। हाँ। बस 5 मिनट और रुका रहा, उते हुई। रतिया में कोचिंग जात ही ना? रतिया, हाँ, कोचिंग जात। तब स्ट्रीट लाइटिया लगवाई दी। हाँ। हाँ, का करे का? गोबरे भाई, तू जाओ, कोनो काम धंधा करो, काहे खड़ा हो भाई? जाओ, जाओ, जाओ। कोचिंग वोचिंग कुछ कर? हाँ, मतलब प्रधान जी खुद कोचिंग करा चाहत हैं। हाँ। प्रधान आज हम ऐसे काहे जाई? प्रधानी जूते जाओ तू भैया, जाओ। ऐसे कैसे जाई यार? प्रधान तो जाओ। छिनरा निकर के लागत हम, हाँ? चूतिया बनावत है फालतू। चूतिया का बनाई थे? तू बनावत हो कि हम? हे, एक काम करो, तू जाओ, हम अकेले रहा। हम काहे जाई? हो सकता है हमरा नंबर वाला ले तो। का? कौन चीज रे, कौन चीज नंबर वाला? नंबर। अरे मतलब नंबर, नंबर जैसे कि राशन कार्ड वार्ड का नंबर लाग है हमारा, है कि नहीं प्रधान? हाँ, वह राशन कार्ड का नंबर कहा थे यार। तो यार राशन कार्ड का नंबर लागा था। ए, एक काम कर, तू दोनों जने जाओ यार, अब हम 4:15 ना, हम ना जाओ, तू हरामी हो, तू अपन नंबर दे दे। तो दे दे तो का होई? अब प्रधान, अब तोहरे ऊपर झाड़ सुलगत जात है हमार। का सुलगत जात? जाओ, जाओ, तू जाओ तब। काहे जाई यार? हमें गुस्सा ना लगो। हम तो प्रधान ना जाब, चाहे ये रात हो जित तक लौट के आई ना। और जो अगर कहो सार सुंदर ना निकली, तोरे मुँह मा मूत मारब हम। अरे बहुत सुंदर ही, गोबरा ओकरे चक्कर में है। तब, हाँ? गोबरा खुद ओकरे चक्कर, तू जा यार, हम मूत मारब हम। हम ओका पटाइबे। हम पटाइबे। हम पटाई सार। तो प्रधान अब जाओ। हम पटाइबे। हम पटाइब रे। प्रधान का सार हमसे आगे जाबो। तोरे चीज का बतिया करत हो दोनों जने। हम साफ साफ गोबरे बताई दी ना। हाँ। तोहरे साली चक्कर में हमरे दोनों जने खड़ा बाटे। तो ये कहते हम नंबर देबे, हम कहते हम नंबर देबे। तो प्रधान, ये मेरे तो नहीं करे यार। हाथ लगाई बस। मारा प्रधान का सारे। का साली। हाँ। साली हुए की। हम तो कहते प्रधान का पीएल का शहीद कह दो सारे। शहीद ना का जिंदा ही काट दिया। तोहरे ऊपर हम भरोसा। ए, एक काम करो, तोरो दोनों जने निकरो, हम यहीं हन। देखो, बताई दी प्रधान, हाँ। इनके साले खुद कारी के हमार जीजा हमरे रतिया के तंगड़ा थे, वल्ली थे तब हम। तो सारे हमार साली हुए, ताड़ी चाहे जौन करता है, के होते तो सारे हमार साली हुए, तो ऐसे जान ले पूरे मौजवा के साली। हाँ, हमारा साली हुए, हम हो ताड़ब। तोर कैसे भाई? हम हो मजाक करब ना भैया। प्रधान, हम तोरे ऊपर बहुत भरोसा के काहे ना, तोहे भरोसा ना लड़वा। लड़की के चक्कर हम भरोसा देखी कि आपन हम हम गोबरे बताए दी, चाहे हमार जान चला जाई आज, लेकिन उनका छोड़ब ना बिना नंबरवा दिया, चाहे जौन हो जाई। नंबर सिर्फ प्रधान दे हैं। नंबर सिर्फ यहाँ ब्लड प्रेशर दे हैं बस। तोरे कुल लड़चट्टे है यार, गँवा छोड़ दी के भगाई दियो का, चली जा अपने घरे। जौन मना कहा जौन को, लेकिन हम ऐसे तो ना जाब, अब बैठब। हाँ, तो हम वहीं से खड़ा रहा, तू का जाए खो, तू जाओ। लड़वा जइहा अगर आई, अगर ऐसी तार दियो तो मुँह मूत मार तोहरे सबके हम। जाने रहो। लड़े प्रधान हो तो का से। हम जाए दूसरे चौराहा पे बैठे, तोरे गांड मराओ, हम अगवा छेक लिया। कहाँ चले हो है? हम घरे जाई था। कैसे घरे, कैसे चले हो है? ये मैं तो ना मनबो, हम जाई था रिपोर्ट लिखवा, दोनों जन तो मुँह मुतवाए मारब। तब हम घरे जाई। हम हो भैया, चली था अपने घरे, आपन काम धंधा करिए। कर, आई था बुलाए का पुलिस उनका। ये सारे बझाए दे, इससे अच्छा तो हूँ निकल लियो भैया।